ललका अम्मा, दखिनहा अम्मा, गोड़ धरित है दोनों जने का। अरे खुश रहो बहिनी, दूधौना हो पूतो फलो, खुश रहो, खुश रहो बहिनी। खुश रहो बहिनी, खुश रहो, मांग कोख से भरी रहो बहिनी हमार। अरे बड़की जिज्जी, ई तो लागत है पूरा सिखाए ढारे हो। अरे बहिनी, कोशिश करित है सीख जाए हाली से, लेकिन पूरी बतिया नाई समझत ही हमार ना, कुल नाई बतिया मानली हमार। ओ मम्मी जी, आप मेरी बुराई शुरू कर दी। अच्छा छोड़ो वो सब बात, अब आए हैं, दखिनहा मम्मी आई हैं, ललका मम्मी आई हैं, इनसे बिना पूछे कुछ चाय पानी ना पूछे, डायरेक्ट बुराई करनी शुरू कर दी इन्हें आपने। अरे पूछ लीजिए, पहले हालचाल ले लीजिए, फिर उसके बाद जो कहें बतवाना है बतवाइए। अरे वाह जिज्जी वाह, ई का बात है? पतोहिया चाय पानी पूछत ही और जिज्जी नाई पूछी, ई का बात है बहू? अरे मम्मी जी, आप चौंक क्यों रही हैं? अच्छा बहिनी दखिनहा, कुछ छोड़ो, का बात है, का कौन चीज, कोनो काम वाम है का, आए हो तोहरे लोग? ए जिज्जी, ई नाते आ रहन यहाँ ना कि सोचे हैं कि हमरे खेतवा में फड़ा है गाजर, हाँ, और मन कहत है हलवा खाए के गाजर के, यही नाते सोचे जिज्जियो के ले चली, वैसे हाली हाली कुरवाए के, और जिज्जियो ले लीहैं, और दखिनहो ले लीहैं, हमहू ले लेब, आवा जाए, बनावा जाए, खावा जाए। अब बड़वार गाजर फड़ा है जिज्जी, एकदम लाल लाल और बहुत बड़वार। अरे इतना बढ़िया बोवा है कि का बताई जिज्जी। और चलो हाली से उखाड़ लिया जाई और फिर ओकरे बाद आए के घरे बनवावा जाई। हाँ हो जिज्जी, चलतिउ नहीं, का करबू घर आखिर? चलो वो गाजर वाजर उखाड़ ले जाई हाली से, फिर भाग आवा जाई तुरंत, टाइम नहीं लागी ज्यादा। ए बहिनी ललका, ए दखिनहा, का बताई बहिनी, जाए तो नाई पाइब, काहे कि ठंडी लागत है, बहुत तेज ठंडी है, ई नाते जाए नाई पाइब। तोहरे लोग चली जाओ बहिनी, ई नाते देखो कहूँ नहीं, घर ही में बैठे है आज, कहूँ नहीं जाइत है, तोहरे लोग चली जाओ बहिनी। बहिनी तोहरे लोग जायो तो थोड़े से लाके हमहू दे देहो, बनाए खाए लेबे हमहू, का करब, जाए नाई पाइत है। और ओमहन कोनो छुपाए वाली बात है ये नहीं, तोहरे लोग देखते हो कितना मोट मोट होइ गए हैं कि एक परगवा चल देत है तो जैसे लागत है कि का होइ गया बाबा। और दहिया में जांगर वांगर ना, खाली शरीरे फूला है बहिनी हमार। ई नाते चली जाओ तोहरे लोग, ठीक बाटे। ए जिज्जी, नाई अगर चलतिउ ना तो हमरे लोग के थोड़ा मना मोहाल रहत, का ना है, जात तू चलतिउ भलबे नहीं उखड़तिउ, लेकिन वही बोले बतुआवा करतिउ तो हमरे लोग उखाड़ डरते, हाली कमवा होइ जात। अब तू रहत संगरिया तो बहुत अच्छा लागत है जिज्जी, नहीं रहत तो एकदम उदास चेहरवा लागल हमरे लोग के। और वहीं जावा जाए फिर अकेले का बोले बतुआवा जाए। हाँ हो जिज्जी, अब नाई जात हो, ई नाते अब का कहे, लेकिन चलतिउ तो हमरे लोग के बातचीत करे से मना रहत और का, लेकिन का बताए जिज्जी, चलतिउ तो ठीक रहत, नाई जाबो तो कौन बतिये है जिज्जी हमार। ये दखिनहिया, ये ललकी, देखे हमसे रिसियाए ना, नहीं थोड़े से बातें नहीं चली थे तो थोड़े बातें खातिर रिसियाई जा। अब का करी बहिनी, जाल चलते लेकिन घरा वालन के वजह से हम नहीं जा पाए थे, घरा वालन के वजह से। ये देखत नहीं हो, खड़ी हिन मूर्ति बन के रानी विक्टोरिया, जैसे इनके केहू आई अब आरती वारती उतारे, मिस लेडी बनी हिन। ई नाई कि आ है केहू घरा तो चाय पानी लाइ के दे, नाई खड़ी हिन मूर्ति यस। इहे कुल देख के बहिनी अब चला जाए कहूँ तो केहू आइ जाए तो एक गिलासा के पानी ना पावे पिए के। लेकिन का इही नाते नाई जाए थे, देखत हो खड़ी हिन, और कोनो काम नहीं, कोनो हमार बात नहीं सुनतीन, कुछ नहीं, ऐसे का नाम है स्टाइल में ये मुड़ इतना आंचल धरी है ना कुछ, बस ये साड़ी पहन लीन बस दिखावत ही स्टाइल में। अब का करी बहिनी, यही नाते कहूँ नहीं जाए थे। अब तोहरे लोग सोचत होबू कि का नाम है बड़की जिज्जी, पतोहिए आई दिन तब कब कहूँ बाहर नहीं निकलत है। लेकिन ये कुल देखे के बाद बहिनी अगर चला जाब ना एक घंटवा खातिर कहूँ, तब वो केहू आए गए तो पानी नहीं पाई, जाने रहो। अरे हमारे जिज्जी, ई बात है कि आए जाए तो एक गिलास पानी ना पावे। अरे वो बाप रे जाए, भगवती माई लेके जाए इसमें पतोह के, कि एक गिलास पानी ना दे के आए जाए मुहारे पे। ए रमुआ रे रमुआ। अरे सही कहू ललका जिज्जी, अरे ऐसन पतोह का का हुए, जब के मुहारे पे आए के बाद एक गिलास एक लोटा पानी ना पावे, ऐसे चला जाए मुँहे सूखे सूखे। बताओ, ऐसन पतोह का तो सही कहा थी ललका जिज्जी कि भगवती माई उठा ले जाए, वो बाप रे जाए। हाँ, जब एक गिलास पानी ना दे पावे। अरे बहिनी, ना कुछ कहो। अरे मैं भतार काटिन के समझावत समझावत हमार जिंदगी एकदम का कहते नरक है, जौन कहा था नहीं नरक होइ गया है, वैसे होइ गया है। कुछ नहीं समझ में, कुछ नहीं, तनको बात नहीं समझ में आवत है। ए मम्मी जी, आप शुरू कर दी ना मेरी बुराई। आपको क्या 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 प्रॉब्लम है? बिना मेरी बुराई करने बिना आपको दिन नहीं पार होता, बिना दिन नहीं पार होता। जब तक आप मेरी बुराई कर नहीं लेती, हमें लगता है कि आपको रात को नींद भी नहीं आती होगी, आपको नींद भी नहीं आती होगी। बस ये जब कोई भी आ जाए तो शुरू कर दो हम लोग की बुराई, शुरू कर दो। और एक एक सेकंड आपको नहीं रहाइश रहता होगा कि हम लोग की बुराई ना करते हो। अभी शाम को वो झिनकुनवा से आपको डांट पड़वाई थी, लेकिन तब भी आपको समझ में नहीं आया, बस बुराई करती रहती हो। कितना कर रहे हैं हम लोग, लेकिन तब भी बुराई करती रहती हो। एमन बुराई का हुआ रे? का हुआ भतार काटी के बिटिया? एमन बुराई का हुआ? जब नाई करबे तो कहा बनाई? अरे बहिनी, तोहरे लोग के हम का बताई, ये हमें कितना परेशान कर देती। दिना भर जान जो कर जवनिया ऐसे कैंची की तरह कचर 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 चला करत है। जिंदगी एकदम कहे तो वैसे नरक होई गइल बा। कौनो बात कहे जाओ, बस वही पे ओकर जवाब दे खातिर हाजिर रहती, हाजिर रहती। कुछ भी कहो। और कौनो चीज समझावे लागो, डांटे लागो, तब इहे कही, झिनकनुआ से कह दे, मन्ने कह दे, माई से कह दे, दादा से कह दे, भतार काटा से कह दे, कैसे कह दे, ते हमार कैसे बुराई करबे, हैं? कैसे हमें डांट करबे? हम नहीं तुका समझाई, तो के तुका समझाई? पहले बता। अब बताओ बहिनी, पतोहिन का कौन काम हो? इहे कुल काम हो ना कि जैसे तोहरे लोग आयो, तो चाय पानी पूछे, पूछे के बाद तो लइके आवे के तो चाही। अरे पूछू तो, लेकिन लइके आइबू कब? यहीं खड़ा होके बात सुनबू? अब बहिनी, इहे कुछ समझाओ ना, तो जैसे लागल इनके लोग के कि का नाम है, मुड़िया काट लेते इनके लोग के, गटैया काट लेते, ये कुछ समझाओ। और कहिए, हमार बुढ़िया ऐसन ही, वैसन ही, खाली बेइज्जती करे रही है, बस, और कुछ नहीं। देखत ही बहिनी, साड़ी पहिने ही, और ओकर ऊपर आंचल नाय धे पावत ही, घूंघट नाय काढ़ पावत ही, और वह लटकाए ही खाली। यह मना करल ना कि ये वैसे उतर के आ जाई चढ़े अगवा माड़ी, फिर झटवा टवा नोच ली, फिर समझ में आई जाए इनके लोग के कि कैसन सास होत ही, तो समझ में आई। ए बड़की जिज्जी, छोड़ो ये कुल बात, चलो हमरे लोग के साथे गजेरिया उखड़वाओ, अहीं गुस्सा उस्सा तोहर शांत हो जाए, कुल भुलाए उलाए जाबो। हाँ, झूठ तुम बवाल करे हो, चलो चुप रहो, चलो यहाँ से। देखिए ना मम्मी जी, आप क्यों जबरदस्ती कर रही हैं? जब मम्मी जी कह रही हैं कि नहीं जाएंगी वो, तो क्यों आप बार बार जबरदस्ती कर रही हैं जाने के लिए? क्या है वहाँ पे? वैसे भी घर में इतना सारा काम पड़ा है, और कौन करेगा? मैं तो काम वाम नहीं करूँगी। मैं वैसे भी काम वाम नहीं करती हूँ, मेरी स्किन खराब हो जाती है वो बर्तन वर्तन धोने से, इसलिए कौन करेगा? उनको ले जाओगी। और इतना ही शौक है अगर अपनी बड़की जीजी को खिलाने की गाजर का, तब लाकर दे क्यों नहीं देती उखाड़ के? थोड़ा सा लाकर दे जाना, मगर उनको मत ले जाओ, पूरा काम पड़ा है और आ जाती हैं बुलाने, और कुछ नहीं सूझता। जैसे इनके घर में कोई काम काज ही नहीं रहता है, जो निकल आती हैं बाहर घूमने के लिए, ये नहीं कि घर के काम वाम करें, आकर यहाँ पर इनका ले जात कर अब मैं पूरी काम करूँ, मैं एक भी काम नहीं करूँगी। तुम लोग अब देखियो पतोहा, एक्को लफ्ज मुँह से अपने निकालियो ना, जौन दखिनहा अम्मा, दखिनहा अम्मा कह के तू जबान लड़ावत हो हमसे, नाई तो हम तहार लेब ही इज्जत उतार, ई जाने रहियो। आ हम जिज्जी से बतुआए, तुमसे नाई बतुआया है, जौन तू हमरे लोग के रोकत हो, ई जाने रहियो। और नौकर समझे हो हमरे लोग के, और जिज्जी तू नौकर समझे हो, जौन आ तहार कुल काम करे, हैं? तो तहार तो ना हिम्मत होई गया है, जिज्जी तू काम से काम करवावत हो। और जाने रहियो, हमें अखियाँ निकाल निकाल ना देखियो, ये जानत हो ना, ये अखियाँ वो जो कइका है ना, चिपकाए हो, वह निकाल के और नोच ढारब, ये जाने रहो, जिज्जी तू हमें समझे हो, यूं ना अपने बात की बतकड़ बनाए के उन्हें का नाम है, कुल काम करवावत हो, हम दखिनहा, वही दखिनहा, जाने रहो। हाँ, हमसे बुरा कोई होत नाई है। अरे जान, तोहार इतना हिम्मत हो गया, तू हमें रोकत हो, हमारे लोग का, आज तक हमें ललका जिज्जी के क्यों रोकिस नहीं, कौनो बात ही पे, और झगड़ा हो ही जात है, तो और के बीच में नहीं आवत, और तू आके जिज्जी से वो ले जाए खातिर हमें रोकत हो, तोहार इतना हिम्मत होई गया। अरे तो जिज्जी पतोह ना होती ना, तो यहाँ आज दिखाई देते हैं तुम्हें अपन रूप, अपन रूप तुम्हें दिखाई देते हैं, तो समझ में आवत तुम्हें। ए सुन रे, ए बिलैया सुन, ते हमसे आँखी साग मिला, जौन हमरे सहेलिन के तू रोकत हो, हैं? हम सहेलिन के रोकत हो, हमार नाक कटावत हो। रहे खुआ रहो ये घर में सही से, नाई तो जानत हो, चढ़े अड़वा मारब, भाड़ाए पर वो घर से निकाल देबे। तुम्हें भगवती माई ले जाए, नाई समझ में आवत है कहाँ का कैसन बोले के चाही, हाँ? अब एक बात ध्यान से सुन ले हमार, यही लगे में ते घूंघट काढ़, घूंघट काढ़ पहले, आज थोड़ा सुधार कर हम चाहे जैसे, ते घूंघट काढ़, जल्दी से बोल। इन्हें को कही बहू, बहिनी, पतोह हुआ, घूंघट नहीं काढ़ पावत ही, काढ़, काढ़ जल्दी से घूंघट, घूंघट काढ़। जैसे कि मम्मी जी, आप तीनों लोग हैं गंवार टाइप के, तो मैं गंवार जैसी नहीं रह सकती, मैं घूंघट नहीं काढ़ूंगी। आप लोग गंवार हैं तो गंवार जैसी हरकतें कर रही हैं, मैं नहीं करूंगी। और ये आप लोग सपने में भी मत सोचना कि मैं घूंघट काढ़ लूंगी, मैं कभी नहीं घूंघट काढ़ूंगी। कैसे नहीं तू कढ़बू आज घूंघट? आवे दो झिनकनुआ के और सुखैया दहिजरक पूत के आवे दो, दोनों जन के। और तोहरे मर्दे से ना तहार झोटा उखड़वाएन तो कहू का, आज हमार ना उखड़वाएन तो हमार जिज्जी नाव नहीं, जाने रहियो। देखी थे तहार कैसे ना आज घूंघट काढ़ जात है, तोहरे मर्दे से तहार झोटा उखड़वाए, तब तोहरे समझ में आई। देखिए मम्मी जी, आपको गुस्सा रहना है तो गुस्सा रहिए, मुझे कोई फर्क नहीं पड़ता। और आपको कहीं जाना है तो जाइए, मुझे भी कुछ नहीं फर्क पड़ता है। आपको गाजर उखाड़ने जाना है, आप वहाँ भी जाइए। आप अगर घर में नहीं रहती हैं ना, तभी सुकून रहता है। पता नहीं क्या मैं सोच कर रोक रही थी। आप ना रहिए तभी ठीक है, चली जाइए यहाँ से। दखिनहा अम्मा और ललका अम्मा, इनको ले जाइए यहाँ से, शांत रहेगी। अब काम है पूरा तो मैं धीरे धीरे कर लूँगी, आपन सारा काम मैं धीरे धीरे कर लूँगी। ये जाए यहाँ से, नहीं, नहीं रुकना यार, थोड़ा शांति चाहिए मुझे अब। अरे ये हमार जिज्जी, ई तहार पतोहिया कौन मेर ही हो? कैंची है जवनिया आपन चलावत जात ही कचर, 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 कचर। और देखत हो, झिनकनुआ एकर कौन मेर राखत है, हैं? तौर तरीका नहीं समझा पावत है, कैसे, कैसे, कौन मेर बतवाए चाहिए, हैं? जिज्जी, बोलो तो तनिक भर का। झिनकनुआ तनको भर नहीं समझा पावत अपने मेहरारू के कि कौन मेर रहे के चाही, कौन मेर नहीं रहे के चाही। एक दाई नहीं, हम सौ दाई कहेंगे कि हम घूंघट नहीं काढ़ेंगे। और झिनकनुआ भी कह के गए हैं कि क्या नाम है, घूंघट मत काढ़िए। अब मैं नहीं काढ़ूंगी, चाहे जो हो जाए। झिनकनुआ जी को पसंद नहीं है मुझे घूंघट काढ़ना, और मुझे भी नहीं पसंद है, तो मैं कभी नहीं घूंघट काढ़ूंगी, कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं, चाहे जो हो जाए। ए बहिनी दुलहिन, काढ़ नहीं ले तू घूंघटवा, काहे लुआए हो? और का नाम है, मान सम्मान तहार बना रहेगा, घूंघट वूंघट काढ़े रहबो। अब ऐसे रहबो तो कहिहैं जिज्जी पतोहिया ई मेर ही, ऊ मेर ही। अब काहे तू अपन नकिया कटाए हो जिज्जी के? हैं, काढ़ नहीं लेते हो? मान सम्मान बनाए रहो आपन, तोहरे लोग झूठो में परेशान रहत हो। ए दुलहिन, मान जाओ। आप लोग मेरी बात क्यों नहीं मान रहे? जब मैं कह रही हूँ कि घूंघट नहीं काढ़ूंगी तो नहीं काढ़ूंगी, क्यों परेशान कर रहे हैं मुझे आप लोग? लगता है आप लोग को गा के ही सुनाना पड़ेगा, तभी आप लोग मानेंगे। ए मम्मी जी, ए मम्मी, ई जमाना नहीं आपके। ए मम्मी जी, ए मम्मी जी, ई जमाना नहीं आपके। ई है 2022, जमाना हम सबके। ई है 2022, जमाना हम सबके। ए मम्मी जी, ए मम्मी जी, जमाना नहीं आपके। ए मम्मी जी, ए मम्मी जी, जमाना नहीं आपके। जिसमें हम 24 घंटा घूंघट नहीं काढ़ेंगे, जिसमें हम 24 घंटा घूंघट नहीं काढ़ेंगे, चलेंगे साड़ी पहन के, चलेंगे साड़ी पहन के हम आधा लटका के, चलेंगे साड़ी पहन के हम आधा लटका के। नहीं धरेंगे घूंघट, नहीं धरेंगे घूंघट, चलेंगे पर्स स्टाइल से। ए मम्मी जी, ए मम्मी जी, ई जमाना नहीं आपके। ए मम्मी जी, ए मम्मी जी, ई जमाना नहीं आपके। ए जिज्जी, मानो या ना मानो, भल भस करकुतिया नाई है तोरे पतोहिया, लेकिन गनवा सही गाय लिया थी। उही के नाते तो बहिनी, उही के नाते तो कुछ नाई कही थे ज्यादा या का। तब दोस्तों, आपको भी अच्छा लगा हो तो प्लीज लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और हाँ, सब्सक्राइब करना मत भूलना। और देखते रहिए विशाल cartoon channel. Thank you.